सवरिया रे भइलू गुलरी के फूल। हे, अरे कैसन रिसियात हो? अरे का भा? कुछ ना। अरे का ना कुछ ना? कुछ ना। कैसन गुस्सात हऊ? वैसे ही के, जा। खाना लिया से अच्छा हम खाना खाई। खाना वाना ना बनाए। का? खाना ना बनाबा? नहीं, ना बनाबा। काहे के ना बनाओ खाना? वैसे ही के ना बनाए खाना। हे, ये कैसन तौटियात है इतना? तू का तौटियात है? अरे, काहे खाना जो निकलता है ना? ना बनाए। काहे ना बनाए? ऐसे ही के ना बनाए। हे देख, हमसे ज्यादा टौटियो जिन। ढंग से बोला। पहले बताओ, काहे के रिसियात है? वैसे के। काहे के? वैसे के। वैसे काहे बतइबे? नहीं, वैसे ही के। कौनो बात होत बा? कितना दिन से कहत है, नैहरे पहुँचावे के लइ गया। अच्छा, अच्छा, नैहरे बिदा फूली हईन। यार मुँह करे, कन्या और हर करे, नैहरे जाबू? चल जल्दी से तैयार हो जाओ। सही में? देखा, सही में। यहाँ काम कइल जाए तो नानी मर जाइए। यहाँ के देखे? तू देखबा। हम देखब? हाँ। जो तब हम बनाए खा ली, जो। जा बनाए खा ले, जा। आए, जइहे नैहरे, पता नहीं नैहरे का मिलत, का देत है नैहरे, का पाए रहू? पाए ना रहे। ना पाए रहू, हम तो ना लिया जब जा। जाबे नहीं करब। जा हमहू ना बनाई, कह दे और नहीं बनाई। अगर हम अब कहीं अपने दीदी के यहाँ जाए बिदा, तो कहू नाही, कतौ जाए जरूरी नहीं बा। जाते तो नन के देख के ना आवते। देख ना आई, तो संग ही रहता तार, कतौ दूसरे जगह डोरा डाली है। तात पराने चला जात हवे दीदी के यहाँ जाइते। तोहार मुँह ना डोरा डाले लाग, दूसर के डाल दी। तैयार हो, तैयार हो। तैयार है। अब ई पहले बताओ, बर्थडे कहिया हो सड़ुआइया के? बर्थडे में देखा कैसे मुँह बाय के बोले थे यार। अरे हम बर्थडे में तो मुँह ना बावत है। कुछ जुगाड़ पानी करब ने, कहिया हो? नैहरे पहुँचा के तब तो जुगाड़ पानी ना। अरे तो नैहरे पहुँचा देब ने, कहिया हो? बहुत दिन हो। अरे बहुत दिन ना तो 2-3-4 दिन कहिया? 5-6 महीना हो। अरे हमके बहकावत हो, 5 दिन बाद बा का तो 5-6 दिन बहिने। कैसे सड़ुआइया के बर्थडे याद और हमार तो कुछ याद ना रहत। अरे याद करे ने तो सड़ुआइया से मतलब कुल ले जा खरीद उरीद देब ने। एक ठे हमार क्रीम ओराइल है, उ तो देवात ना, सड़ुआइया खरीद के देबे। अरे तू अब नई नई सड़ुआइन है, तू तो घरे में रहबू, मुँह तोपे रहबू, तोहे के देखत बा? नहीं, तोहे सब देखत है। ले, हम तो घूमत है, सब हमें देखते ही बा। तब जल्दी तैयार हो जो, हम तैयार तैयार। आवत है। का हो? तैयार भऊ? हम कब्बे तैयार हई। ओ हो हो, तब त हम समझी नाहीं पावत रहे, कितना सजी सवरी हऊ। नैहरे जाबी त पहिले से प्लान बना बाटे। चला तब जल्दी चला। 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 आवा जल्दी, अगर सड़ुआइन के बर्थडे ना होत ना, हम जाबो ना करी। हे, हाँ? हम ऐसे ना जाबे। तब कथा से जाबू? का एरोप्लेन से जाबू का? गाड़ी मांग ला केहू का। अरे का कर केहू मांगी? तोहार बाप त दहेज में गड़ियो तो ना देहे। तो मुँह उठाए रहबे ना, तबे तो आर मुँह देख के दे दे रहे। चला, चला, खुद चला ना, चला के बताई दे। नाही, हम ऐसे ना जाबे। तब कथा से जाबू? गाड़ी चली के आवा। जा तू ही मांग ले, देखी के देत तोहे। हमें तो क्यों ना दे? जा मांग के आवा। हम मांगब तो सब दे दी। अरे जा, जा, देखी तो के देत तोहे। सब दे दे, जाती लेके जा, हम इंतजार करते, जा। जाती। के हो है? का? तनी अपन गड़िया दे देते ना। का ऑफिस को देता? तनी गड़िया दे देते ना। अरे गड़िया, गड़िया में भैया लइ गन, बाना ने दे दे। और कुछ मंगतू दे दे, गाड़ी बाना है। रहा दे झूठ बोले के। बाना का करी जा। का करे लगी अबे तक आए नहीं? का भा मिला? हाँ? नहीं। कुल गर्मी निकल गई? ठंडाई हो? मिल के ना घाई हो? कहत रहे चला साइकिल के, तो साइकिल कहीं ना चलाता। ना हमें एरोप्लेन चाहे हेलीकॉप्टर से जाइए। चला अब चला। चला। जब कहे तब ना आए। का है, इस लइ जाबे का? हाँ। हम ना जाबे, हमें डर लागत है। अरे का डर लागत है? अरे ना, ई नदीवा में से हम ना जाब। अरे आवा। नहीं, हम ना जाब, हमें चल बुकी ना नहीं रे। हाँ, चलो। तब आवा जल्दी से। मत पकड़ो। आवा। इतना थर्रात है, पता न कैसे जाइए नैहरे। आवा साइकिल। ए, हमें उतार दो, हमें उतार दो। अरे, का भा? हमें डर लगत हो। अरे, का डर लागत है? नहीं, हमके डर लगत हो। अरे, ना गिर जाबू, डोंगी बैठी हो। नहीं, हम मर गए। अरे, मर जाओ, थोड़ा मर जाओ, जात हो नैहरे ने। नहीं यार, हम रोड से चली जाब, हम ऐसे नहीं। अरे, कवन रोड जाए? जौन जाबू तो डाके जाबू नदिया। अरे, हमें डर लगा तो हमें उतार दो। अरे, ना डरात हो, चलो बैठी रह चुमार के। अरे, मर गया हम। अरे, ना मरबू। ना, हम मर गया, हम मर जाओ तो यहीं बहाय दे। तू तो ओकरा चक्कर में पड़ ले, तू हमें बहाय देबे। हाँ, का बहाय दे? तू बैठ। सर, अब बहाय देबे। अरे, मारे भी ना लेके आवत है। अरे भगवान, ना मारबू, चला आराम से। कहाँ? हमके उतार। बीच में उतार दी? नहीं, उतार, उतार, उतार। नहीं, नहीं, हम मर गए। अरे भगवान, चुप मार बैठी रहो। नहीं, नहीं, हम चल बैठ, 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 बैठ। का डरात है? ना, हम मर गया, हम उतार। अरे ना मरबे, हम है ने, का डरात है? ना, हम गिर के मर गया। अरे हम पकड़े है, ले, पकड़े ही अब। ना, ना, हमका डर लगा था। अरे बस पहुँचे वाली, चुप मार बैठी रहो। वो मर गया। कब मर जाबे? अब मर गया। अब हम मर जाए, तब हम फेंक देही में। तू तो ये चाहता है कि हम मर जाए। अरे टेंशन मत ले, ना डूबबे, ना डोंगे डूबता। का डरात है, पहुँचे वाला है बस, ये पहुँचिए की। कहाँ? ये यार देख बस पहुँच गए। अरे हाँ, सही में। हाँ, हाँ, डरो जिन, चुप मार के धीरज रखी रहो। बस देख पहुँचे वाला है। जल्दी चला। हाँ, जल्दी, जल्दी लेके चला हो, जल्दी, जल्दी लेके चला। हाँ, बस देखा मैं पहुँचे, डरा जिन, पहुँच जात है कि। देख पहुँचे ने, चुप मार के उठ। पकड़े रहो, नहीं गिर गया। अरे चला उतरा बचाई के, डरात हैं। जल्दी, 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 जल्दी। का बा भैया? के था के? के था के? हाँ। इधर राजू नहीं तो बैठ के आया, राजू डोंगी पे पैसा। तोरे कपड़ा बैठ के आया, जौन तू डोंगी के पैसा मांगत है। क्यों रे? कम दर्द दर्द आया, तुम्हार जान सांसत में लग चला, चला, आए बाद में दे दे, चला, चला जल्दी। नहीं बा, पैसा दे। अरे टेंशन का लेता, पहुँचाए का होते, ससुराल से देत है ने। ना, नहीं, नहीं हो पाए। हाँ, चला, आवत है देत। अब आ, उतार दो, पार। आवत है देत है। जा, अच्छा, जा। दे दे, आओ। भुला जिन। सुनत हो? का है? जाके मिठाइया उठाइया ले लेते ना। सुना, एक एक काजू कतरी 1 किलो ले लिया, हाँ। रसगुल्ला ले लिया, लड्डू ले लिया 2 किलो ले, और छेना उना ले लिया, हाँ। और मिठाई ले लिया कुल, बर्फी उर्फी ले लिया। कुछ न ले, कुछ न ले। काहे? अपने हम जब दीदी के यहाँ जाई थे, का कहा तू? कहा तू लड्डू ले लिया है, और ओमन से कमे रहे, चले ज्यादा मत ले है, हम कुछ न ले, चल, चला सीधी से हाँ, तो रोज रोज तो अपने दीदी के यहाँ जाते तो रहा था, हम इतना दिन बाद नैहरे जाती, जा लेके आवा। और कहाँ रोज जाई थे, हम ले जाइबे ना करता, कुछ हो जाए। जा लेके आवा। सुना, ओकर बर्थडे हो ने, हाँ। बर्थडे में सब मिठाई लियाबे करिहैं, और हमही मिठाई अगर ले जाब आए, तो उहे मिठाई निकाल के हमही पनिया पियावत हैं, हमही सब कुछ खत्म होते ना, और फिर लौटा देंगे, तो मत कुछ लेके आए, ना ले जा। इतना दिन बाद तुमको जात ना ले जा, तो बुरा ना मानिए। अरे माने दे, कहिए तो हमें कहिए ना, तो कितना कहिए ना, चल चुमा के। ए, अब देखा बिट्टी आवत का? वहाँ बिट्टी आवत रे। पहुँच गए जा। चला। अरे जा पहले अपने बाबू मनावा, अब तो रिसियान है। अरे बाबू कुछ न करे, चला। अरे तू जा मनाए के आवा तबे जाबे। जा तू देख के आवत है। बाबू नमस्ते, माई नमस्ते। खुश रहा बिटिया, खुश रहा। अरे अकेला ही चली आए का रे? नाही, उन्हों तो आए हैं। कहाँ है सार घोड़ा, सार देखात ना है। हमरे ओन है। तब का वही खड़ा हन, कहते जाए ना। आई। और हाल चाल ठीक बा बिटिया? हाँ। सब भले बा? हाँ। चला, सब भले रहे के चाही। तू कह दे, तू कह दे, जो गए रहे आने, आज का लगा रहे हैं, घोड़ा सास ससुर अगर दिखाई गए तो टांग एको बचे न। दिखात में ना, देख, देख, दिखात कि ना? ए, का कहत है नाई? रुका रहा, रुका रहा, बाबू को मनावत है। रुक जा। ए माई, उन्हें बुला लेती ना, हम तो तोर दमादे बाबू से कहो ना। बुला ले, बुला ले, जाए तो बुला ले, दमादे हो, बुला ले। यही कहत है, हाँ तो सार हमार दमादे, भले सार पियक्कड़ बा, जो से जो बुला लिया उसे, जो। ए, यहाँ आवा, आवा। ठीक बा, आवत है। पालक बहू। सार हम तोहके पूछी ने। आए है बाबू सटवा में। बाय, बाय। कहो, तोहार पापा भाई तक रिसिया रहे हैं का हमसे? तो रिसियाइए ना, कहे रहे चलत गए मिठाई ले लेते, एको मिठाइयो तक ना लिए। मिठाई भी तो रिसियन है। तो लइके आए मनावा बिना के। अच्छा, रुका, मनावत है ना। ए बाबू। और हाल चाल ठीक बा? हम आवत ही ने, जाते तनी बाबू घुमाई आई। वो है। जाते तनी घूम टहल के आवत है बा।